तो नेट उट चलबे नहीं करता, काल निके का फोन वोन चलावे, दिमाग खराब हो जाता बस। का भुआ बुआ? ए भगवान, तू आओ तो पगलवावे आओ, तू का, तोका अपने घरे चैन ना मिलता, हियाँ पगलवाई दे तू आई के। भुखान या? गटइया दाब के, ई गटइया। अच्छा, लड़किया सब खेले गए बाटेन। हाँ। खाना खाबू? पानी पीबू? अरे भैया, उतनी देर बैठा घामे से आया, पानी भी तुरंते जिन पिया, समझू कि नाही? का निका तू कह दिया, जा भैया, तोसे तो हमार दिमाग खराब दई, तू सब दई, तू ऐसन बोला का जो हमका समझ नहीं आवे। अच्छा, मतलब गोड़ भींजी तोहार? ए भगवान, तू ये गोड़ मिजावे आए बाटू? हम ना मिजब उजब गोड़ ओड़ तोहार। हम ना मिजब उजब, जा, अब अम्मा के दे, हम जाती अम्मा के भेजे। बढ़िया है, इनके हम गोड़ ओड़ मिजी। ये तो गूंगी वहाँ, ऊपर से बहिरी वहाँ, ऊपर से दिमागो खराब कर दी। यहाँ जाए, आए हैं, अपन अम्मा देखे इनका। आई गऊ? ला तोहार गोड़ा ओड़ा। और पानी वानी पीऊ? का ऊ ना। ना दिहिन, खाए के ना दिहिन? कुछ ना पाऊ? पानी ना पूछी? ई ना। ना करी। हम मिंदई? काय में लेहे है? खाए के? का का लेहे है? रोटी भाजी? सुनाता है कि नहीं? नहीं सुनाता है। रोटी भाजी लेहे है? रोटी भाजी? अच्छा, और बेटौना पतोहिया तोहिया कहाँ गएन? ना सुनाता है। कहाँ गएन बेटौना पतोहिया तोहार? परदेस? नोट आवत है कि नहीं? हाँ? अच्छा, तो हमहू दे दे। उनका ना देखा, ये कहा थे गूंगी बहिरी बहुत होशियार हो। तोका ना कहा थे, सुनते ना, ये ना चाही जौन बोला। गूंगी बहिरी इतनी होशियार, बतावा, पैसा इतना चीन्हा। पानी, पानी ला रे दुल्हनिया, तोरे बुआ आई हैं। पानी सोखे पीबू कि और कुछ खाबू अबू? आ तू भूखानिन जब आओ तो रोटी पानी लेहे यहाँ, तबो तोरे भूख लागी है। खइया लावा पानी, खाना दई दे इनका। पतोहिया? कोई बोलाई? हाँ। सोबू? अंगुआई लग गया का? इहो लग गया, ही सोई गया। हुआ सोबू? एसी ना लगी है, पंखा ना चलत है, बहुत सोवत यही सोवत दुआरे। बड़ी तोहे गर्मी लागत गया है। गूंगा चक्कर। ये बहिरी बनी है, तिनका कोने में सोई है, जा सोवा। इनका पंखा संखा सब बुताई दे है, जौन गूंगा है। आ, यहाँ करती हैं। ले बुआ। आए कब गंधाता है का, बल्कि तू गंधात यह है। बिन खाओ तो तीत लग गवा। तो फिर? आई आलू पराठा और का खाबू? सब्जी खाबू? जितनी बुढ़ान या उतनी फैशनदार या, बतावल मनई हो तो खाए लगिया, तीत ऊत लागे या, ऊ ऊ कर दिया, ओथा खा दी, सब्जी खा दी, इनके भा है ड्रामा दिखावत है। ना खाबू? कुछ ना खाबू फिर? ला फिर। बिन सब्जी के ना खाबू? अबे सब्जी बनाई नहीं। ये भगवान, तोहार त हम ना जब जाते ही हम फिर ठीक है, जिन खा तू अब। सब्जी जी बनाई नहीं तो का कहाँ से दी? बनाई जाए की? हाँ। फिर ते लखता 2-3 घंटा के बाद आवत है।